कहो भैया। हाँ। 35,000 से कम न लेबा एकर? नाहीं भैया, 35,000 से 1 रुपया कम न लेब। कहो भैया, ई बताओ, ई हमरे निगाहे में जम गई बा, हमें निक लागत बा, एकर मतलब ई थोरो है कि तू जौन कहबा उहे दे दिए। देखा भैया, तोहका लेके होय त ला, हम 35,000 पे खूंटी गाड़ दे है, ओसे 1 रुपया कम लेब न। मतलब राजू, कुछ तो छोड़ छोड़ाउओ होए के चाही। 35,000 तू मांगा, 35,000 खूंटी गाड़ दे आ। हम राजू 3 दिन से दौड़ी दौड़ी आवत है भैया, कुछ तो कम कइ देता। देखा भैया, हम 1 रुपये कम न करब, मालकिन हमरे कहे हैं 35,000 से 1 रुपये कम चाही नाहीं हमका। क्या बात है सर? मतलब तोहरे मालकिन कह दे, तू ओसे कम न देबे? नाहीं, तोहका लेके होय त ला, नाहीं जा, हम दूसरे केहू के दे देब। भैया देखा था, 3 दिन से तेल पेट्रोल खर्च कइ के हम आवत है, कुछ तो समझा राजू, ई हमें जम गए तब कहत है, और तो पड़िए बहुत देखे। तोहका जम गए बे? हमें जम गई बे, तबे ते आवत है दौड़ दौड़। अब का बताई, अब जान ला हम 35,000 पे खूंटी गाड़े रहे, अब इतना सिफारिश करत हा, चला 1,000 रुपये कम दे दिहे, एसे कम तो कतई नहीं लेब अब। अरे राजू, ऐसना ठीक बा, तोहका हम 30,000 दे दी। 30,000 में न दे पाइब हम। 30,000 में न दे पाइब? नहीं, अब तोहका बिदे 1,000 रुपये कम कइ दे, बस वही डन कइ दे। अच्छा। ओसे कम में न देब। ठीक है। कहो पट्टीदरवा के देखुआरा आई हन का? चली देखी तो। ए, हमरे रात में बियाह कइले ही सरऊ। कहो भैया, कुछ चाय पानी मंगाई, उतनी दूर से आवत है। अरे नाहीं भैया, भाई की चौराहो पानी पिए, चाय पिए है, चाय पानी रहे तो भाई हमार कायदे से कह देता भाई। करे हे? का चाचा? काहे से अपने मन करत है, हाँ? का भा? हमसे एको आखिर पूछे है? केथा के? जौन बगिया में पेड़वा लगाई दे। बगिया में पेड़वा लगाई दे, कौन गुनाह कइ दे, जाके तुहूँ लगाउत ना। गुनाह ना के, हाँ, ओमें हम अधवा हिस्सेदार है। त अधवा हिस्सेदार हाथ जाए का अधवा तुहूँ लगावा। तैं जितना काम कर से अपने मन करत है, हाँ? एको आखिर हमसे पूछ ले चाहता है कि नहीं? ओमे राजू का पूछी, हम अधवा लगाए है, अधवा जाए तू लगाउते ना। देखा टिपी टिपी बोला जिन, तू बड़का टीपू साहू बना से जानत ही। एको पैसा की इज्जत ना तोहार गाँव में। हाँ, तोहार बड़ी इज्जत बा न, तोहरे बा इज्जत। तो काहे हमसे का अगर पूछ ले होता तब हम पेड़ लगावे जाता ही। का पूछे को, मैं हम अपने हिस्से में लगाए है, जाके तू अपने में लगावा। ए भाई, ये दोनों जने का झगड़ा करता है राजू? हम आए यही 2 मिनट रहा, चला जाए, तो ही दोनों जने पट्टीदार रहा, झगड़ा करता का है ने? देखा भाई, बीच में तू जिन बोला जाना कि नहीं, हमारी पट्टीदारी मामला है। क्या बात है सर? अरे राजू, पट्टीदारी मामले के करे ना रहत, केहू बैठे रहे दुआरे तो समझ बूझ काम करे के चाही ने। नहीं जानता भैया, एकर गाँव में एक पैसा के इज्जत नहीं ने। अरे भैया, तोहार इनकर इज्जत ब्या कि न्याय ब्या, ओसी हमसी न्याय मतलब भैया। हम आए यही 2 मिनट में चला जाब, वह अपन इज्जत ही देखत जाए। ए भैया, लास्ट दाम बताओ तो भैया, 32,000 में दे दिए बस। देखा भैया, हम 35,000 पे खूंटी गाड़े रहे, 34,000 तोहका बिदे आई गया, अब ओसी नीचे न दे पाई। हे, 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 सुनो, कहाँ डगरियान जाता है? आवा, आवा, आवा। तू का समझत रहा, देखुआर आई यही? हम तो ये जान रहे देखुआर आई हैं। कहो राजू, कितना निकृष्ट आदमी तू है। तोहरे लड़के बच्चे ना आए हैं का? आ, कैसे ना आए लड़के बच्चा, लड़के बच्चे बटबे के हैं। तू इनके लड़के के बियाह बिगड़ावे अउए, ए तोहरे लड़के के बियाह न बिगड़ाई है। चला आई है चोनिया रे मुँह लेके। सुने, सुने, सुने। तू देखुआर समझत रहा है? गजब बेइज्जती है। ने उरे चला आई है, नीच आदमी। केहू दुआरे कौनो काम से आई है, तनका लागत सब देखुआरे आई है। हम पड़िया खरीदे आई है इनका।